बस हम कहा लाइ देबे, लेकिन बहरवा से निकरा हमरे मुँहा से कि हम ना लउबे। बस भैया, वही बेलनवा खींच के बहाइ के मारी तो भैया गुस्सा में गोड़वा हमरे। अरे। यही पर लाग। हाँ। और मुँहा के बला गिर गई तो कहा खटिया रही, वह खटिया गिरा जाए, नकुनवा में तोड़ के लाग रहा है। भैया जयराम, का हो, ये कहाँ जाता है भैया? भैया, झाड़े गए हैं भाई। बाल्टिया मा? हाँ। गौना भरे का हिस्सा लेके रहा का? अरे, गौना भरे का हिस्सा नहीं ना भैया, मान लिया जल्दीबाजी में कहूँ रहे तो नहाई ली थे ना। ए, अरे बड़ा भक्त आदमी है। हाँ, बहुत भक्त है, मैं तो इमरजेंसी में रही थे ना। अच्छा, अच्छा। अब हम है कि बस वही है, झाड़ी फिरो और रास्ता में बचा रहा है तो नहाई लियो। वो अब दोबारा भरे वरे का ना। भरे वरे का ना पड़ा है, मैं इमरजेंसी काम चला करा था सब। वाह जवान। हाँ। रात का है का? लंगड़ा का भैया, कल्हियाँ यार जौन है करवा चौथ रहा है। हाँ। तो मेहरुआ हमरे कहे कि जौन हमहू बरत रहबे। हाँ। और हमरे मुँह से निकरा कि साल भर पुर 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 लगाए रहा तू। हाँ, सही बात, सही बात है। जौन यार इसे आओ, संझा सुबह कुछ लेट लपेट होइ जा कारे बूते में। हाँ। तो बस कहा तू बस कहाँ रहा कोई नानी माई के लगे। अब बस भैया तुरंत ना रहा। और नहीं तो भाई तू बताओ 16 सिंगार चाही। हाँ। कपड़ा चाही। हाँ, वो तो भाई, हैं? काबे का है? हर चीज चाही तुम्हें लावे का। लाए लाए तुम्हें दी हम। और साल भर हमार तारा तू संझा सुबेरे हमें। हाँ, सही है, नानी मौसी का रहा। हाँ, बस वही भैया, बस खाना बनाओ तो ही ना, वही जौन है गुस्सा में, गुस्सा आ गया, खींच के मारिस बेलनवा भाई भर्र से। अरे। अरे, यही गोड़वा पे लाग मोर भैया, चले नहीं पाओ जवान, मुँहा तो जाए, खटिया धई रही, खटिया गिरा खट। घुसमुड़ गया। हाँ यार, अब ये तो कहा कि खटिया पर रहा, बच गए, नकुनवा थोड़ा यही सुआन रहा है। हाँ। गोड़ा कसमू दिखा रहा है, तो कहा, हाँ, पच गया। पच गया, लेकिन गोड़वा के दर्दिया में नहीं गए भैया। हाँ। यही है जवान, अब मेहरुआ से तो देवे पार लगावे। हाँ, अरे बिगड़ा है ना। तो फिर बरतवा रही है मेहररुआ? हाँ भैया, बरतवा रही है वो। और हम तो नहीं रहे। हाँ। हम गुस्सा में होइ गए, अब चोटाई के रहन यार, वही गुस्सा तो में। कैसे फिर तुहार आरतिया उतारी? आरतिया भैया, मैं जौन है ना, वही फोटो लेके हाँ। मोबाइल में। हाँ, हाँ। ऐसे ले रही, हमसे कहीं चला, हम कहा कि हम ना जाबे। हाँ। हमारे गोड़ हाथ पिराता है। हाँ। तो वह जौन है, वही फोटो वही मोबाइल में देख दिए, मुस्कियात रही ही। ओहो। आए, अब हम भैया वही खटिया पर काखत रही। का जनी वही जौन लंगड़ा रहा है, यही तो नहीं मुस्कियात रही कि पाए गए। ऐसा हो सकता है। मेहररुआ के कला केहू जान नहीं पाता। हाँ, कोनो टूट फाट तो नहीं रहा कि ओकर दुख मनावे, खाली चोटाने रहा है, यही से मजा लियत रही। ऐसा हो सकत भैया यार, वही मोबाइल में देख देख मुस्कियाए, हाँ। तो हम यही खटिया पर परा, काखी, काखी, हाँ। हमें तो दर्द दिया है। हाँ। अब जो नहीं यार भाई, मेहरुआ से दैया पार लगावे, साल भरे के त्योहार आओ तो बावन नखरा उनके आए जात है, ये लाओ, वो लाओ, और मेहरुआ मन से दो परेशान हो जाए सब। अरे तो कुछ सेवा सत्कार करा करा यार, तू तो का बताई, बाहरे बाहर भाग रहा था, घर के अंदर के कुछ ध्यान ही नहीं देते यार। नहीं, नहीं भैया, सेवा सत्कार सब बराबर करी थे, सेवा सत्कार में कमी नहीं है, लेकिन मेहरुअन के आदत हुअत है। हाँ। कुछ मेहरुअन के, सबका तो नहीं कहा, लेकिन कुछ मेहरुअन के आदत हुअत है कि वह उनके चाहे जौनियर से हुआ। हम कहत हई, वो चाहत यह है कि निगाहे तरे रहा। हाँ, हाँ, आखिर अब वही के हम बुझ जाओ। वो चाहत है कि निगाहे तरे रहा। बस, बस, बस। बस भैया, बुझ लिया, बुझ लिया। बुझ गए ना। चलो ठीक है भैया, चलता है हम, जाए का है, काम बूत करे। अच्छा। चला फिर जा, चला भैया। फिर से बूते समय होती है। हाँ।